यूट्यूब फैमिली, जय श्री राम। तो आज भैया हम पयागपुर घूमित है। पयागपुर घूमित है और आज हम जाइत है एक ठे अपने हमरे ब्लॉग वीडियो में, आप लोग बने रहो। अब हम बताइत है आप लोगन के कि आज हम कहाँ घूमित है। साथे इनके दो ठो बहिने हैं। हाँ जी। पहले ना बताओ, चुप रहो। तो भैया मिल गवा है रिक्शा, अभी सब बैठ लिया ना, चली है भैया, आप चलो, आप लोग के यहाँ और दिखाई थे। आप लोग पूरे ब्लॉग वीडियो में बने रहो। अपना कोई है। इन्हें हम देख ले भैया, तीनों। तो भैया हम आप लोगन से बताए ना कि हमरे ब्लॉग वीडियो में बने रहो, आज हम कहाँ कहाँ जाइत है सब बतइबे। तो अब बताई दी आप लोगन के यहाँ कि हम आए हैं अपने नंद के यहाँ। भैया बहुत दिन पर आए हैं, और आप लोग जनबे किहे रहा, जब हमरे नंदोई खत्म भय रहा तब के कोनो बातें नहीं, तो ओकर बाद दीपावली में यहाँ आए ना, तब से नया आए ना, तो काल बिटिया बड़ा झगड़ा उगड़ा हमसे किहिन, मैं रोवे लागी, ले मामी आवत नहीं हो, भूल गयो। अब हम मैं भैया जनते हो कि मौका नहीं मिलत है, का कही डायरी हम। और कोनो बात नहीं रहा, चाहे जब हम तो हमेशा चाहित है आई जाई, लेकिन जब टाइम नहीं मिलत है, घर से घर संग ही घरेरे रहत है, तब कहूँ फुर्सत नहीं मिलत है। अपने काम कैलो, बहिरे काम कैलो, धन्य भाग। यहाँ जानत हो आप लोग कि हम का करी थे, वहाँ तो घर के तो काम ही है, वो तो दुनिया जानत है, लेकिन प्लस जाए के समूह में मीटिंग कराई थे गाँवे गाँव, वह फिर आप लोगन खातिर कहूँ टाइम मिला तो वह वीडियो बनाए के अपलोड कर दिया। तो भैया कुल मिलाए के हम अपने जीव से तो जानी थे कि हम बहुत मेहनत करी थे, लेकिन मेहनत के फल नाई मिलत है। लेकिन फिर यह सोचित है कि लागे रहो, मेहनत करते रहो, कहियो ना कहियो तो भगवान सच में करिए। आशा के ऊपर दुनिया है। वीडियो बनाई थे तो ये सोचित है कि कहियो तो आशा ई पूरा होबे करी, उम्मीद ना है आज पूरा होते, कहियो पूरा होई, और ना पूरा होई तो कोनो बात ना है भैया, वो तो आप लोगन के हाथ में है कि आप लोग का करत हो। तो असल में यहाँ बहुत दिन होइगा हम आपके अपने नंद का दिखाने है, वीडियो बनाना पहले, तो आज हम दिखाई थे। चार बिटिये और एक लड़का, दुई बिटियन के शादी हुई गए है, दुई बिटिया एक लड़का का भार लाद के नंदोई हमरे चले गए। और ये भैया ऐसे हमेशा रहती, इनका कोनो फर्क नहीं पड़त है, इनका चाहे जितना समझाओ, लेकिन ये पता नहीं कौन मेरी दुनिया होई तो संसारी गति जे आवा है तो जाओ। लेकिन अब यहाँ है कोई है पूरा कह के जात है, वो एकदम से अधूरा कह के चले गए, तो वो तो भैया सोचे वाली बात है। याद है दूसरे नंबर पर ही है लड़का। इन्हीं का वीडियो हम छठी बरही के डाले में आपको। ये क्या रोना लड़का है, रोना लड़का है। वह बिटिया है। भरू वाला मिर्चा। हम आए न भैया, हमें खातिर बड़ा इंतजाम होत है ये बिटिये। बैर फालतू में है, इतना परेशानी कि का बताओ, पोहा बनाए के खवाइन ही, अब वादे मिर्चा बनावे जाती, भरुआ वाला मिर्चा बनई है, आलू भर के पोहा बनाए के खवाए दी, चाय बनाई नहीं, खानो बनाए रखे रही, हमें जान पाई नहीं, सवेरे उपारी करा ली नहीं, मामी आवत थी तो हम कहा आई थे, बस इनके सब पूरा काम शुरू होइगा। इतना हमें सब मुहात ही, कुछ ना दे पाई ना ले पाई, लेकिन तब मुहात बहुत ही है बिटिया हमका भैया माने के पड़ी। और तो कैसे हो आप सभी भैया? आप लोगन के तो हलिए नहीं पूछन, हम अपने बतावे लागेन आप लोगन से। उम्मीद है कि आप लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे, अपने अपने कार्य में व्यस्त होंगे। तो भैया हमरो ख्याल करो, हम बड़ा मेहनत वहनत करी थे, आप लोगन तो जानत हो कि मेहनतिया हम कितना करी थे। अपन प्यार दुलार आशीर्वाद ऐसे बनाए रखो। जय श्री राम सबका, जितने छोटे बड़े माता पिता भाई बहन चाचा चाची जितने भी हमारे दर्शक हैं सभी को बहुत बहुत धन्यवाद। और आप लोग बहुत सपोर्ट करते हो। 1.5 साल होइगा हमें चैनल बनाए, लेकिन अभी आज तक वॉच टाइम नहीं कंप्लीट भा। लेकिन उम्मीद जब हम शुरू से बनावे शुरू किए ना तो ये उम्मीद हम नहीं किए रहन कि हमरो चैनल मोनेटाइज होई और कबो पैसा कमावे। लेकिन जब वॉच टाइम मिले लाग तो सोचेन कि शायद हो सकत है भगवान हमार सुन ले। तो लेकिन तब सुने बजाय तो भैया अभी थोड़ा बचा है, बहुत ज़्यादा नहीं बचा है, थोड़ा बचा है। लेकिन आप लोग अगर थोड़ा सपोर्ट और कर देहो तो अगर जावे तो हो सकत है कि अपन तो ये है, लेकिन उन्हों लोगन मदद कर दी। अपने अनुसार करी थे भैया, उतना हमरे हइयो नहीं है जितना ओकरे चाही, लेकिन चलो कोई बात नहीं, आधी में के आधी तो सही। ई तो है ना, आजकल दुनिया खात है, संसार खात है, भूखन प्यासन कोई नहीं मरत है, दुनिया जानत है, चाहे जे होए। तो चलो ठीक है, आप लोगन से ज़्यादा कुछ ना कहबे, क्योंकि आप लोग खुद समझदार हो। और आपकी वीडियो में यहाँ अपने नंदोई के फोटो हम लगाए देबे। और आप लोग अपन प्यार दुलार आशीर्वाद, एक चैनल बनाए ना अपने नंद के नाम से तो, लेकिन अभी ऊपर कुछ चलत ना है, वैसे शॉर्ट वीडियो डाली थे, वो बाहर इनका वीडियो डालब। आप लोग अपन प्यार दुलार आशीर्वाद दिहो। इसे छठी हुई है, हम अकेले इसे धीरे धीरे गाय के वीडियो डाल दिया रहा, कुछ चला रहा। ये और बड़कवा कहाँ गवा? चौका से। या भैया, आइए बड़े भैया। ये हमारे इतना नखरा उतारत है भैया, इतना नखरा उतारत है, जो हम कही थे वीडियो में ना। मैं काव्य शुक्ला स्वागत करती हूँ आप सभी का अपने वीडियो में। तब ये बतावत है, मम्मी वाह कहती, कामिनी शुक्ला कहती, कामिनी शुक्ला कहती, बहुत बोलत है भैया। कहाँ गवा वो दे? बड़ा बोलत है यार, एक एक ना बोल नहीं सकती, का बतावे। बोलो, हे भैया, हे भैया, हे, बोलो, कुछ कहो, कुछ कहो, सब्सक्राइबर से हमरे कुछ कहो। भागे। भागे। ना, ना करिए। इंतजाम में लगी है भैया सब कोई। अब हम चली जाबे। आए थे 11 बजे घर से निकले ना, घर से निकले ना 11 बजे भैया। 1 बजे ही हियाँ आए के पहुँचे नहीं के घरे। और अब हमार तैयारी फिर बनत थी जाए खातिर, रुको बैठा, क्योंकि हमार सवेरे फिर मीटिंग है। एक रोज रही थे तो हफ्ता में चार पाँच, चार रोज मीटिंग, हाँ, रात ही तीन रोज फुर्सत में रही थे, रविवार और का बोलते हैं, मंगलवार, बृहस्पतिवार, तीन दिन और शनिवार। अब बाकी तीन दिन फुर्सत रहत है हमें, तो तीन दिन में अपन हम टहल लेते हैं, घूमे टहले रहते हैं। तो देखो, मैं खाई पिए कितना उतना भैया ये। तो अब हम अपन वीडियो बंद करी थे, क्योंकि बहुत लंबा होइगा भैया, होइगा 7-8 मिनट के वीडियो हमार। आप लोग देखते रहो, 2 मिनट के वीडियो डाली थे तो थोड़ी स्किप हो जाते, लेकिन कोई बात नहीं, कब्बो तो आप लोग सोचबे करिए, ना सोचे तो कोनो बात नहीं है। अब जानो, जैसे अपने घर का खातिर करी थे, तैसे आप लोगों खातिर करी थे, उससे हमें कोनो दिक्कत नहीं है। हम शौक में वीडियो बनाए शुरू किया ना, शौक में अभी बनाई थे। लेकिन अब रही बात कहाई का कि जैसे आप लोग हमारे परिवार हुई हो, तो परिवार की तरह आप लोगों से हम बात करी थे, अपने दिल के बात शेयर करी थे। अब आप लोग हंसो ये हमरे बात पर या का करत हो आप जानो, ये हम ना जानी थे भैया। लेकिन तो अब हम आप लोगों से सब बात बताई दी थी परिवार की तरह, तो आप लोग भी अपने परिवार की तरह हमें मानो, अपन प्यार दुलार आशीर्वाद दियो। जय श्री राम सभी को, छोटे बड़े जितने भी हमारे माता पिता, भाई बहन, चाचा चाची, दादा दादी, जितने हमारे दर्शक हैं, जितने सब्सक्राइबर हैं, सभी को जय श्री राम और सभी को दिल से धन्यवाद, क्योंकि आप लोग हमारा बहुत सपोर्ट करते हैं। हमारा 3100 सब्सक्राइबर, 3200 सब्सक्राइबर पूरा हो गया है, अभी साल भर हुआ है। हम बहिनी कत्ता खाए लेबे, हम ना खाए पेबे, हम मर जाबे, हम सुबेरे उठी ना पइबे कि ड्यूटी कर पइबे। ये इतना सब हमें आज खवाए देती भैया कि का बतावे। अब बताओ, अब सिंगाड़ा आएगा। देखो, अभी का हुई? ई का हुई? उबाला है कच्चा? कच्चा। ई का करियो? सब्जी बनाए के हुई है। जाओ हमार करो। आज हम लागत है यहीं रह जाबे, जाबो ना करे। देख लो भैया, सब बिटिया जुटी है, कतरा हमें मुहाती, हम बहुत भागदार हैं, लकी है। आप लोग ना मैं मुहाते हो, हमार ये बताओ, बहिने सब हमार बहुत मुहाती है। का कहती भैया, कहती कि अब का बताई हम आप लोग से। अरे, यक्के मामी है। बताती हमार पापा खत्म हो गया है, मामी हम तुहिन का ज्यादा हमार याद आवत है, मुहाई बहुत। सबका, चाहे बाप हो, चाहे मामी हो, चाहे महतारी हो, यक्के सब हो। सुन ले तनी। नंद हमार काली है, रिझी बिझी है। चलो ठीक है, अब भैया अपन वीडियो बंद करित है। बाय बाय, जय श्री राम सभी को। और आप लोग देखना एक बार ज़रूर। हमारी जितनी बहनें हैं सभी कह रही थी और सभी पूछ रही थी, आप लोग हमारा वीडियो देखिए, ब्लॉग वीडियो, और अपनी राय कमेंट में ज़रूर बताना। बस अपने सपोर्ट और समर्थन के साथ भैया। धन्यवाद।